ए साहेब, ए, याने कहत ही। हाँ। गड़िया हियें लगाई देते हैं। हाँ। आ गौना में चल के घूम ले, कि एकर मीटरवा कैसे बा, कैसे ना, चल देखे के पड़े ना साहब। चलो ठीक है। हाँ। सुना लाइनमैन। हाँ। एक एक घर चेक करे का है, आना कानी केहू करे, हाँ। ना जमा करे, तुरंत काट दे लाइन। ठीक है? चाप दे, तार हाँ, खत्म। तुरंत चाप दे। हाँ। जानता है, एसडीओ और एक्सियन, हाँ। गाड़ी में डंडा डाले हैं, अब बर्दाश्त होत ना जौन है। तनी घूमा। ठीक है? हाँ। तनी देखी, कहाँ डंडवा डाले? का तू देखा था, हम ना जान पावत है। कहाँ था गाड़ी में डंडा? अरे यार, उतना गाड़ी में डंडा डाले हैं, मतलब चाप चढ़ाए हैं, एकदम प्रेशर देना है, का कहा था? प्रेशर पे ले तू हैं। यार, लाइनमैन हमेशा मजाक मूड में ना रहो करा। साहब, तोसी मजाक करब साहेब हम। हाँ, तो बस उहे चला, जौन है, आवा। ए साहेब, ए रुका, चबिया न लेबा का हो? हला, ना पेल देही ना, जवन गाँव में गड़ियो साफ होइ जाए, चबिया के बात ही छोड़। अरे, अब इतना दिमाग खराब करे हैं, का बताए, ऊपर से बहुत परेशान है। ए, साहेब, रुक जा, साहेब, रुक जा। ए, रुक जा, रुक जा। रीडर ही का पागल है का लाइनमैन रच के? का साहेब? हाँ। कुछ कहा का? ना, ना, तोका कुछ ना कहते, आवा। समनवा लैली कैसे भाई ढील करब, कसब कैसे? ना, ना, चलो, ठीक, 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 आवा। लाइनमैन, केकर घर है? ई साहेब ना राम खिलावन के घर है। राम खिलावन का? हाँ। शुक्ला जी देखा है मन जेका एकर रीडर निकारा, कितना कर बिल आए बे, तुरंत निकारा। ठीक है। तुरंत निकारा है मन, देर जिन लगावा। मीटर कहाँ है इनकर? जल्दी इनकर लिए जा, मीटर लगावा। ए, मीटरवा पेल के कोनिया ले आए, मीटरवा चोरी जगह लगाए हैं, जो देख ना पावे, बिलो न जमा अरे करे। देखा कतम होए, देखा जल्दी करा। पेल लगाए हैं, कतम ना कहाँ देखात बा साहेब। हे यार साहेब, देखा था चोरौधा करे हैं, छुपाए छुपाए ले पेल के लगाए हैं, बतावा। अरे दादा, का लखा था तू, ई तोहरे घर है ना? के है बेटे? कहाँ से आई है? साहेब, देखा था कहीं तेरा लाइनमैन कौन है, बदतमीजी से बात कर रहा है। हाँ? साहेब, हाँ, पहले बात करा। का कौन सी निपोरी से बात करी? अरे बाबूजी, बाबूजी, इधर आओ। साहेब, तोका निपोरी बनाई दे। अरे, हम लोग लाइन में आए हैं बिजली विभाग से। हाँ। हम मीटर देख रहे हैं, आप लोग बिल नहीं जमा कर रहे हो। हाँ। बहरे आवा तब बताई, बहरे आवा। आवा। लाइनमैन, लाइनमैन, आप बिल निकाल के आओ पहले, उसको रीडिंग करके। आपका नाम राम खिलावन है? हाँ। हाँ, तो आप बिजली बिल काहे नहीं जमा करते हैं? अरे यार, हिंदी में हमसे बोल रहा है, अंग्रेजी हमका ना सिखाओ, हम अंग्रेजी ना जानते। अच्छा, आज बुढ़ऊ कहा थे लाइन बिल काहे ना जमा करते हैं? बुढ़ऊ का तोहरे अम्मा का ससुर ही? अरे ससुर उसुर जाए भाड़ में, पहले बताओ बिजली बिल काहे ना जमा करते तू? भैया, हमने बिजली के बिल जमा कइ दी, लाइनमैन लई गवा, रसीद नाइन दे, ओका पकड़ो, बुलाओ उसका। लाइनमैन को? हाँ, उसका। लाइनमैन यहाँ आओ थोड़ा, शुक्ला जी आप भी आओ। ए, राम खिलावन जी कह रहे हैं ना कि हम बिजली बिल दिए हैं, आप लोग इनका रसीद काहे नहीं दिए हो? 35,000 हुआ है इनका। 35? 35,000। दिखाओ जरा बिल दिखाओ। राम खिलावन सन ऑफ मंगरू, आपके पिताजी का नाम मंगरू है ना? हाँ। हाँ, तो 35,355 रुपया आपका बिल आया है। पैसा जब जमा किया, क्यों नहीं जमा किया? ये पैसा दिया तो बुड्ढा है जो बोल रहा है। कब दे रहा हो दादा, झूठ बोला था। अबहीं हम तोहका गिराइ के मारब मिस्त्री। काहे मरबा, देखा पैसा लेत कि नहीं, आज कहा कहा देहे, कब देहे? ऐसा मत किया करो आप लोग। ये बेचारे पढ़े लिखे नहीं, इसका मतलब आप लोग इनको मूर्ख बना के चले जाते हो। अरे साहेब, इनसे हम का कब करवाए? कुछ ना, 1 रुपया फुटी कौड़ी ना दिहन हमका। आपन आए खंभा क तारे जुड़वाएन हमसे, समझें ना? चलो, एक काम करो आप राम खिलावन जी, आप इसमें जो है कुछ जमा कर दो, हम तो आपको छूट कर देंगे, आप जमा किए हो। आप बूढ़े आदमी, इसलिए हम थोड़ा सा आपको रियायत देंगे, ठीक है? इनके ऊपर रपट लिखाओ, हम जमा के यही बिल जमा कीन है। हमरे ऊपर केस करबा? और का? मिस्त्री यही। मिस्त्री है तो हम तोहका घिस्त्री चलो छोड़ो, दूसरा देखो, दूसरा देखो, हम दादा समझ ले रहे हैं। चलो, चलो दूसरा, इनको, उनका देखो, खोल दे तार केबिल हम। उनको देखो, देखो, हम समझ रहे हैं। का यार दादा, जा अपन काम कर। ज्यादा रंगबाजी अरे चलो, लाइनमैन चलो, हटो। का करबा तू? लाइनमैन! चलो यहाँ से। तोहार इज्जत करता ही बस। हाँ, तो चलो, इनको हम दादा समझ। देखो, आप बुजुर्ग आदमी हो, अपना काम करो, थोड़ा सा देख लेंगे, ठीक है? जो हो जमा कर देना। रखिए हो तो। का हो, तोरे बाप का नाम बुधई बा? हाँ, हाँ। कबहू अपन बिलियो चेक करे, हाँ? कौन बिलिये भाई? अपन बिलिये चेक करेंगे ना कबहू? अरे, कौन बिलिये बताऊ बे? अरे, बिजली के बिल की बात हो रही है। साहब, तहीं पढ़ा था, हम तहीं पढ़े कम है। तहीं देखा था। हाँ, यही तो है। हाँ, यही है ना? 22,500 रुपये आपका बिल आया है। हाँ भाई। कभी देखते हो आप लोग? ये तो यार हमरे नाम है, लेकिन ये बिलिया आई कहाँ से? अरे, लाइट जला रहे, बिल नहीं आएगा, पूरा जो है। साहेब, भरत नया आई है। हाँ। तई पुरान है ना? हाँ। तई हियाँ आओ, पहले हियाँ आओ। ये यार। कहाँ भाई? एक्को लाइट बल्ब फलब देखात तारो, केबल देखात बा? सारे रोज रोज आवा तू यहाँ देखत, एक्को बल्ब बत्ती ता देखात बा कुछ? ई काहे घुमावत हा तू हमका? बिला कहाँ से आए, पहले एका बताओ। अरे बिला यार, जब कनेक्शन करवाया बिला नहीं आया यार। कनेक्शन बा केकरे नाम से है? तोरे बाबू के नाम से। बाबू कहाँ है? तू ना जलावत, हमार कौन जिम्मेदारी यार? आज केथक बिला आए जब जलावत ना आए तो? मीटरवा के बिला यार, जौन, अरे यार, कनेक्शन होत बिल ना आया तोहार? नहीं। का साहब, इनका बतावा, हमरे खियाँ एक्को लाइट न तार, केबल कुछ बा ना है। ए बिला कहाँ से आवत बे, का बतावा त? लाइनमैन, का सुनत है ई सब हम? अरे साहेब, का हमहिन के पेल के अटकावत हा तू लोग? ए, जिम्मेदारी तोहरा ही है, और केकर अटकाई बतावा? सही है कहत है, न एक बल्ब जलता है, न एको तार दिखात बा, इतना इतना बिल कैसे आवत बा? तब तोहर से लापरवाही तो है। लापरवाही कवन? ए, कनेक्शन कराए हैं, बिला उबई करे। अरे तो मीटर वो लागे चाही, तोहार लापरवाही है कि ना? मीटर काहे ना लाग? मीटर ना लगवाया है तू? अरे यह देखे चाहे केकरे नाम से बा। मीटरवा ही ना देखात बे, एकर लगा कहाँ बा? तो जब लगाए तब लागे ना। जब मीटरवा ना लाग बता। छिनरिया बिला हमका का मालूम कहाँ से आए? लाइनमैन, बहुत लापरवाह हो गए हो। चलो, जिसके यहाँ नहीं है उसके यहाँ मत लाया करो, बेइज्जती करा देते हो। चलो यहाँ से। इससे लिया है केहू बे ना समझे रहे फिर। अरे यार। चलो दूसरे, चलो। फालतू समय खराब करते हैं। का समय खराब करता है, बताओ। अरे छोड़ो, जाने दो, चलो। का करबा तू, ठीक ना, का करबा यार? मिस्त्री यही समझे ना, वो सरकारी यही। मिस्त्री हो गए, पेचकस। तेलक 6 महीना थाने में चला जाबा, तू का इज्जत करता ही, समझा? बुधाई के लड़का है, एका सोचा। लाइनमैन, तुम सुबह सुबह लगा लियो का आज? का ले ले है का? अरे ऐसा मत किया करो, चलो। हाँ, बताओ। आराम। आवा साहब तो हियाँ। हाँ, मीटर छोड़ब तो ना, एक घर ना छोड़ब छिनिया। मीटर लगा है, मीटर लगा, देखो। तहीं बोल, हम भौजी, कहाँ गए ना, है ना का के? नहीं। तनी बिल उल, मतलब, जमा ना का होत बा ना, वही चेक करबई। हिंद बाबा। पर्ची दे देंगे। 40,000 आए हैं। 40,000? हाँ। चलो आप लोग दूसरा देखो उधर। ये आपका बिल जो है जमा नहीं होता का, 40,000 आया है? जमा कइ देही साहेब कुछ दिन में। अरे 4-5 साल हो गया है इतना। अरे जमा कइ देही, अइहीं त जमा कइ देही, गरीब मनई ही साहेब। कहाँ रहते हैं? शहर रहत हैं। अच्छा, एक बात बोलूं, आप ना बहुत खूबसूरत हो। खूबसूरती निहारे आई है कि बिल जमा करे आई है? अरे नहीं, मैं जो कह रहा हूँ सही है। खूबसूरत बानी अपने भतारे बरे कि तोहका बरे? अरे हम वो बात नहीं करें, लेकिन देखने में लग रही हो कि बहुत खूबसूरत हो आप। देखा था ना कुची, कुचिन कुची मारब, ठूस के मारब तू कुची। अरे चला जा हियाँ से। अगर इसके मान जाते तो चला जा। तोहार जमा करवाए दे। ए साहेब, ए। हाँ। वो वही आटा है, जौन पतरकी भौजी रही, काली काली सड़िया पहिने रही, अच्छा। ओकर मनसेधू आटा ही। अरे वो तो बड़ी कटीली औरत थी यार। मस्त बा भौजी, तो का बताई साहेब, तो का। हाँ, नहीं, नहीं। का मिस्त्री? हाँ, ठीक भैया। का सर, काम करे, काम रे? हाँ, गए रे, तोहरे खियत गए। एक बात बताओ, तुम्हारा नाम अमित है? हाँ, हाँ। ये तुम्हारा जो है 40,000 का बिल है, इसका काहे जमा नहीं करवाते हो? इनके हैं। साहेब हैं। हाँ साहेब, का साहेब बतावा? ये 40,000 है तुम्हारा बिल, काहे जमा नहीं करवाते इसको? साहेब, होइ जाए साहेब, काम धाम चलाइ दे हमार, करवाए दे भाई। कब तक हो जाएगा? साहेब, एक आध महीना टाइम दे भाई। आप लोग चलो, थोड़ा सा हम बात करके आते हैं इनसे। ठीक। आवा, आवा। का साहेब? इसको जमा करवा दो ना। साहेब, एक आध महीना टाइम दा, होइ जाए। अगर आपको ज़्यादा से ज़्यादा छूट मिल जाएगी, बस केवल अपने इसको पकड़ो, अपनी बीबी को लेकर पावर हाउस आ जाना, हम आपको ज़्यादा से ज़्यादा छूट दे देंगे। ओमा है क्या कौनो सिस्टम? हाँ, आप बीबी को लेकर आना, तभी मिलेगा छूट। हाँ, ठीक है। ठीक। पढ़त यहाँ का? अच्छा, कहत ही? का बा? लाइट मैन वाले रहन का घर है? हाँ, आए रहन दही नाती। का कहत रहन? अरे, उन्हन लाली निहारत रहन है, कहत रहन बहुत खूबसूरत बाटू। तोहका? हाँ, अखिया उन्हन निहारत रहन, फेस कटिंग निहारत रहन, बार बार उन्हन कहत रहन बहुत सुंदर हो, फेस कटिंग अच्छी बा। ऐसे ऐसे कुल कहत रहन दही नाती। इनके सारेन का बताई, ये सारेन जानता है लाइट मैन ना है, सारे बज्र छिनरा हो जात हैं, जान ला, बज्र छिनरा। निहरते जात रहा, बहुत छिनरा लागत रहा। इन्हन के ऊपर सारे मुकदमा करे मांगत है, बतावा। केहू के बहन बिटिया के सारे ऐसे करी, माँ? इन्हन कुल अब का बताई, भगवान मुँहे से अंड बंड न निकलवावे बस। अब देखा, 40,000 रुपया आए बे, इनका ये, लेकिन ये कहत है कि मेहरारू लियाई का बा अपन, जब वहाँ छूटो मिले। अब तू जैसे बतावत, यह का गारंटी बा कि सार छूट देई? अरे, बहुत नीच बा, छिनरा बा एकदम। छिनरा बा ना? चला भाई, समझ में आई, जाते हम खुदे पावर हाउस पे। जा फिर तनी कुछ खाना बनावा, हम पैसवा लाई ली तो फिर जाए के सारे दे आई बिल। अमित। का दादा? यहाँ आवा। ये बताओ बे। हाँ। आज हम सुने लाइट बिल वाले आए रहेन हैं। अरे यार, का हुआ? हाथ हम सारे ते खर्रा थिमाए देहे यहाँ। का बे? तोर कितना बिल आए? हमका तो कुछ 40,000 है, 40,000 लिखा बा। अब हमें का मालूम 40,000 आई बाटइ कि कितना आई बाटइ? का भवा, तू कौन काम से आई है? अबे हमरे हियाँ कवन लाइट बिल लगी बाटे बुजरी, ना एक लाइट, ना पंखा, कुछ नहीं चलत, ना उ का कहत हैं जौन गोल गोल रहत है, ओका तोहरे हियाँ तो लाइट ही ना, अब का चले यार? हाँ, तबे फिर कैसे हमरे हियाँ आए रहेन, उन्होंने बताए के गए हैं 20,000 बिल I बाटइ, तो कैसे होए ई सब? 20,000? हाँ, 20,000 हमरे हियाँ बताए गए, कौन मुसीबत से बताए गए? हम तो ऐसे जान ले कि माथा पकड़ के रोवत बैठा है ही अभी तक। ई तोर कैसे आई गवा? ऐसा है, हमार कहा मनता, हाँ। तोरे हियाँ कनेक्शन होई चाहे ना होई। हाँ। भाई साहब, ऐसे जान लग जिए के जहमत से छुट्टी मिलत, मेहरारू आपन लइ चला, कुछ यार छूट होइ जाए भाई साहब, कुछ पैसो दे के जिए के जहमत हटाई दे। का बे तै पागल उगल है का? हाँ। तै पागल है कि हम पागल है? जब हमरे घरे में कौनो बिजली उजली हइये ना, ना मीटर उटर कुछ हइये ना, लू जौन गोल गोल लागत है, ओका का कहती, मीटरे कहती ना? हाँ, मीटरे। तबे जब हमरे हियाँ कुछ हइये ना, लगइ ना, ना, हाँ। त हम कौने ओथा से जा पाई, काव लेके जा पाई, उन्हन के काव देखाउबे, उन्हन काव देखी, कौने हिसाब से हमार कुछ ना है, कुछ ना है। अब दोबारा आवे ने, हाँ। तू कनेक्शन पैसा तू दे चाहे जिन दे। हाँ। अब दोबारा आवे, हाँ। यही लाठी से मूड़ फोड़ डावा चाहे बस। हम जाते हैं लेकिन दे। का बे तै लेके जाता है तो हमरे हियाँ कैसे हुए? रुक जा, हमरे ऊपर इतना बिल चढ़ाए दे। मेहररुआ कने बुलाए ले। ए, कहाँ गऊ? हियाँ हूँ तनी से। चल तू ना हो तो हो, तुमके छूट मिल जाए। छूट मिल जाए तो लूट मिल जाए। लूट मिल जाए? लूट ले ऊ। ऊ? और का? का लूट ले, का लूट ले? कहा तही? हाँ। पेला जाए का एक आध दिना बोलाए के उनका सभे की? बहुत गलत गलत बात बोले हैं, जान लो सभे। का बोले नहीं? बहुत कुछ कहे हैं दादा, बतावे ला नाहीं बाबा। जा तू घरे, हम जात ही। ना आए रहे त का कहे ने तोरे बारे? हमरे बिन? हाँ। हमरे बिन कहा था कि यार तोहार मेहरारू बहुत खूबसूरत बा, सुंदर ही है। वैसन कहे ना चाहित। हाँ। तोर मेहरारू हकीकत में बहुत सुंदर आहे बे। अरे तू जा, हटा ये दुआर हटा, दुआर छोड़ा ना। अबे तै काहे गरमान जाते हैं इतना? अरे तू ऐसे नहीं है यार, तू दुआर छोड़ा जा, तू हटा, हटा तू जा। जा। सही बतावा, सही तो हमरे ऊपर गरमान जाते हैं। हमार का जाए ऐसे तैसे में। हम अपन लाइट बिल झेल लेब, ठीक है, तोका ना बोलाई आओ। तू जा घरे, हम आवत ही।